जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगा। तोरे घर वाले मार के बहिया देहे हैं। ए, बुढ़ौना पता नहीं कहाँ से आवा रहा है। हाँ। ए, झगड़ा इधर उधर कहत रहा है। अरे, बुढ़ौना का जहर दे के मार डाल, फिर आराम से रहवा जी। तुम्हारे घर के आदमी आ जाइहैं तब? अरे, आदमी तो खवाए के मार दो, तो जौन होवे ठिकाई। हाँ, ठीक है। जा नहीं भाई, फिर आ जाए बुढ़ऊ, अरे जा। हैं? तुम्हारे वैसे हमू मार खा गए। अरे नाही, रो ना मेरी जान, रो ना, जा, जा। का है रे? सोवे नहीं देते। बहुत सुहावत हो। अरे भाई, हम उठे रही ना, तो तू हियाँ नहीं रहू। कहाँ गए रहे भाई? कहाँ गए रहे भाई? न जाई। ठीक है। ये बताओ, तोर मुरैवा से कौनो लाभ डाट तो नहीं ना? कौन मुरैवा? वही सब्जियां बेचे जौन आवा रहा। तुमसे हम कहित कि तुम जौन हवे, जब इतना ताकत है तो जौन घर में बनवा दिया, ना जाए हम कहूँ। चुप रह, अच्छा, भड़भड़ात ना। न ताला, न केमाड़ो, न फट्टा लगवाई है, भड़भड़, भड़भड़ लगा दिया है। कोई अच्छा नहीं बन भैया, कैसे सारे का भड़भड़ा नहीं घर में होती है। का करे थे? सोचे चुपके पहुंच गए। ऐसा बुढ़ऊ। सब्जी लेके घर में रख दी, तू जाके रख दिया जाए घर में। वहाँ 4 घंटा नहीं रखी है, ऐसा हम सौरी रात नहीं, बस सोवे दे, नींद लाग जाए। संजय जगा दियो, 4 बजे खेते जाए थे, हैं? मैं 4:14 बजे। अरे हे, का करे हे? अरे माता से। माटन भैया और आ गया, आपका अरे, भाई। अरे, का होई गई? ई काहे पहुड़ा है? का भैया और आ गया, हम माटन अभी का करी? का बकत या भाई? भैया, का कटई, कई दाल खेत है। चुप रहा, हम भैया का दांत तीस कटई मार डाई। जागत होए, अरे, तू उठा के दिया का? लुढ़ू गवा। अरे, का कही दे तो, मारते का होगा? तो एक ही मुराई के चलतन, ओ, बेचारे का मार डाई तो, गले दबा गया है। इनके हम, इनका बहुत ज्यादा हम नौका, इनका हम मारा डंडा, गोड़ हाथ टूट जाओ इनका। बस काका, बस, बस, रुक, रुक, रुक। ए, रुक, रुक। देखा भाई भूत, एकर, यही कुंवर तू बतलाता, एकर रुक जा, पुलिस रुक जा। वाले का रहा? तुम्हारा फायदा, रुक जा, रुक जा। कौन फायदा है? लेकिन कहाँ से आया है ना? हाँ। ये ना बीच में कांटा है, नहीं तो चली पता खुद चढ़ बैठी है। नहीं भैया, तोरे मन है, तू ही जहर देवाया, वही बैठी पैसा बात है, दबवाया तो कहीं, या तमने पर वही तबे के तरफदारी तू लिया था, हाँ। तोहर जवानी नहीं समझ पड़त। अच्छा, तो आप खोल दी हम। आप खोल दी। का खोलबा हमार? बता दी, हम पटरी ऊपर चढ़ रहा है। पतोहवा के ऊपर हम कब चढ़े रही? हम आए तो कावा कहते रहा? हाँ, तू ही ना बहिने भाई का करत रहा? अच्छा, रुक जा, हम पुलिस साहब बुलाए था। हाँ, तो आप देखा, बोल रहे हैं। तू ही ना का मरवाया लड़का। बता, तोरे ऊपर चढ़े रहे ना एक दिन? और का कर रहे हो? का मार डर हो या गाड़ी का तो हम। हम इनका, तू हमारे घर से निकल। बुढ़ऊ तुमका अच्छा, चला, रहा दिया है इसका। हाँ। अब मूड़े आरी के हम सेवा करब, गोड़े मुत के, गोड़े मुत के हम सेवा करब, मूड़े मुत के तू करे नहीं, सेवा। तो ना होए। खवाया पियाया तू, और तोंदी पारते हम रहबे। एक काम करा। हाँ। नकुआ के सिधाने सीधा नीचे तक का, आधी तोहार, आधा हमार। नहीं। हाँ। तोंदी पारते तरे के हमार नहीं, ऊपर की नहीं। तोहार। हमार नीचे तोहार ऊपर। नहीं। हाँ, ये इतना ना टिका। अरे हमारा भका भक सहू है जाबा। अबे तो सोची तान कि दुनो मिला बांट चूट के खावा पिया जा समोसा। बताए हम नीचे लेबे हम। हाँ? हम नीचे लेबे। हम लिया भाई। हम लिया भाई। हम लिया भाई। हमारे नहीं है अच्छा, इनके। बताओ अच्छा, इनका नीचे हमका दिए। अब मशीन चला ली थे धक धक पंपी से। ए काका। हाँ। पहले से देखा जाए बाहर। ई तो बोकराइन बोकराइन झरा करे, काहे से मारी? पहले के तो पहुँच गए का जाके? दाब देगा। हमका आज पौड़े से कम आई सही। काहे? औरत भी दब गा है का? कैसे मरा ही? का बताए, कुछ काट लिहिस जनो। काट ली? हाँ। कहाँ से फेटरवा निकल रहा है? कतौ बिल तो नहीं, नहीं, अक्का बिल हमका देखा दिया है। अच्छा काका, हम समझ गए काहे मारी सही। हाँ। एक दिन हम आवत हन खेते से ना, हाँ। तो रास्ता में हम देखिन है, हमका लगा वही मुरवा रहा है। मुरवा आवत रहा है, साथ गावत रहा है, आजा, कहीं रहा गावत रहा है। ओहो। बस, बस, बस भैया, कहि गए, कहि गए, कहि गए, ऐसन बात यहाँ है। है ना? या फंस गए वैसे मुरवा। वो कैसे देते जहर और गटई दाव के मार डा, हम तो टंगरी में टंगरी फंसा के रहवा जाए, सोवा जाए। इतना सा कंजूहा जमाना। एक काम कर काका। हाँ, बताओ। एक किनारे के दे, किनारे के दे। ये खटी है पर। चल बैठ जा, बहुत ज्यादा गर्मी छाई है। मस्ती तू ही उतार ले, बुढ़ापा हमान से सफरत नहीं। अब ये नीचे के लेत रहा, ऊपर हमका देत रहा है। अब मौके के टाइम फिसल जाए। अच्छा। हाँ। अब गाड़ी ढिलाए गया। अब गाड़ी खावा निकल तोरे। हाँ। पुर पुर पादे लागी ना सुनते मान। क्या रे? ये बुढ़ौना चाहिए? मुरवा जाबे कि बुढ़ौना जाबे? हैं? बुढ़ऊ की जवानी चढ़ी है। हमरे रहबे का? बुढ़ऊ की जवानी चढ़ी है, बुढ़ऊ का मुँह का टूटा है। तो इनने कहा क्या? तो पर आओ क्या वो? ओहो, यह जवानी के रुआल। अरे दैया, अरे राम, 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 सीताराम, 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 तू खड़े रहो, हम चला उखाड़ी। ए, चल यार, छोड़ एका यार, ये बड़ी गंधैली है। ये एका मार दे, पता हम मार दे, इस तरह को दे। पतहवा खोलई, चला अच्छा, कहाँ? देवरवा झांकई। चला अच्छा, चला। एका पहले हाथ रख ले, साढ़े हाँ, एक कमांडो है, दू ठो भाग गए। चला, एका छिटा के बेच के जा, तो पहुड़ा जा आराम से दोनों जने। चला, आओ। उठा। उठाओ का, टंगरिया का पकड़। अभी जा गाड़ी के बाहर जीन जा। ओ, यदि पकड़ा जल्दी। चला, बहा दी जाए कम से कम तालाब में। चला। बहा दी जाए। बहा दिया, बहा दिया, सारा रहा। मार के साथ। ए? चला। जाए, बाय। बाय बाय। ये गड़ू मरुआडा हमें मनसेधू का, अपन जो है बाय बाय ठाय ठाय करत ही। ये गड़ू बाय बाय ठाय ठाय करत। रो भाग गवा, हमार जेठौनो भाग गवा, अब कैसे करी, का करी? रोइया। का बताई? का भा रे? हम लौट आए दू जने। का है? का भा? दू जने भूखे। ई का भूं भूं लगावत है? अरे फिर से बुआ रे दुल्हनिया। वो दू जने भाग गए। अब का करी, तू ही तो भगा दे। कहाँ बड़ी याद आवत है, मैं भाग गए। अच्छा, उनके याद आवत है का बप्पा के? हाँ, बप्पा को आवत है, सतमरो आवत है। ये गंदा ही नहीं, हमार नाम न रहे तो। बप्पा के याद आवत रही, ठीक है। बप्पा के इनका आवत रही है, बताओ तो तनी के। अब का बताई बाप, तुमको के याद आवत रहा, भाइयों के याद आवत रहा। भाइयों के याद आवत रहा। आ जौन तोहार एक ठो आवत रहा है, मुरैबा का होई हुआ? सब्जिया वाला का करे? का बताई है बप्पा, तू अब बताओ, तू इतना होई के राण होई के बैठ गई। अरे तू राण नहीं ना बे साँड़। बस करा, बस करा। आई जगह तुम्हारी जवानी चढ़ी है। अबे हमारे आदमी मर गवा, तुम्हारी जवानी चढ़ी है। के मारिस आदमी का? तुम्हें मारे है ना? कुछ काट लीस। काट ली, गटई दबा, दबा दे, बताओ कि हम तो देखे नहीं का? धै आके गदई दबावत हो चली रहू, कहा था भैया गड़ऊ मैया। देखे नहीं का जे मुरवे घुमा, बतात हैं, आजा, तो कहत हैं, हाँ, आ गई, चक्कर लग जाए। वही मारे ना। मार के बतावा तो कि जब मार, मार डाल। अपने गाड़ी को हमें गाड़ी लुआ। हाँ, ले। को अपाय आदमी का मार जाए। भैया, तू अगर नेहुरे पा जाए तो तोरी गाड़ी पर से मूत मारे या देख लिया वही जमाना लाग। नहीं लिया है तो। तोहार गर्मी है, समझ रही है? हैं? मार ज्यादा गर्मी खुद रे चढ़, समझ रहे ना बुढ़ऊ के जो ना गर्मी एक देख, समझ रहे। ज्यादा करिए ना, अब हम बुढ़ऊ चढ़ाए, तोहार हम देख से, तू नचवा हुए हैं। बुढ़ऊ के जवानी चढ़ी है। गंदा ही नहीं कहता का, हमें घर में आके हमें भैया मार दे, ऊपर से बुढ़ऊ के लाइन मार दिया है, तो हम कह दिया, देख यहाँ से। या देखा पेट्रोल वो एक ही गिरा तारे के, अरे तो भाग यहाँ से। ए रहा दिया भैया, अरे। अगर आप सबको हमारी वीडियो अच्छी लगी है तो चैनल को सब्सक्राइब करना, वीडियो को लाइक करना और अपने दोस्तों में शेयर करना। शेयर करना। हमारे भौजी देखो खड़ी है। ये खड़ी है भैया, देख लियो। बताओ। भौजी क्या बात है? ये तरह भौजी नहीं बोल दियो तुमके कुछ, उन्होंने सबको भाई कहीं प्यार करे तुमसे। अरे भौजी बोलो तनी के। कह दियो चैनल सब्सक्राइब कर लीजिए तोरे कहे से। चैनल सब्सक्राइब भैया कहा कि चैनल सब्सक्राइब करो तो ये तुमका सबका चुम्मा दी है। ना काका? बस।